हे अम्मा, तू कहे रह्यू कि 1 किलो मिठाई लिहा आयो, त देखा हम 2 किलो जिलेबी ले आयन। मिठाई पुरान बनी रही है, अउ जिलेबिया ताजा ताजा छानत रहा, ई नाते 2 किलो लइ लिहन अम्मा। अउ यह देखा 5000 रुपया पायन है, ई तनख्वाह है, त एका जिलेबिया लियो तू पकड़ा, अउ तनख्वाहिया लियो धरो। अरे वाह बेटवा, हमार बेटवा जुग जुग जिए। हमरे लड़िका अइसन केहू के लड़िका नाई है। हमरे लड़िका अइसन केहू के लड़िका नाई। ए बाबू, जेतना तनखहिया पावत ह, कुल हमका लाग दइ देत ह, एक्को पैसा अपने लगे नाई रखते हो। त जब तुहें काम लागी पैसा कौड़ी के ना, कौनो गर्ज लागी, त तू हमसे मांग लिहा। हाँ भइया। आ, लिया, लइ ले जिलेबिया का छाता ना, ले जा दुलहिनियो का दइ आओ। अरे हे अम्मा, ला पहिले हम खाई पेट भरि के, तब केहू का दिहे उहे। हाँ, नहीं तो। आ खाती नाई बहिनी 2 किलो जिलेबी। ला बाबू निखारी ले ठीक ही मसाला के, जा दुलहिनिया के दइ आओ। लिया हाँ मैडम, ले तुहूँ एक छाता जिलेबी खाई लियो। आपन जिलेबी तू रखे रहो अपने पास, आ नाई दे दे, इहो तोहार माई बहिन खाई लिए, हमें नाई जिलेबी खाए जरूरत बा। अरे मैया, गरमा गरम जिलेबी। का रे माई, हमरे भैया बहुत नीक बाटे ना, जौन कहा तू तवन ले आवत है। अब कहा होते समोसा, चाट, चाउमीन हो ले आवते। बाप रे बाप, का बात पड़ि गए, हमार मलकिनिया नाराज होइ गए। अरे ओ बाबू सोना, तू काहे नाराज है के भाग आयु? का करी ना भाग आई, तोहार चाल। अपने महतारी बहिन का इतना मोहात ह, 2 किलो जिलेबी ला के दइ दियो, हमें खाती एक पीस, हम कुकुर बिलार होई कि छोट के बच्चा होई? 5000 रुपया लायो तनखा, महतारी का हाथ हम थमाए दिया, वहीं हमहू खड़ी रहन, हमें नाई दे सकत रहे हो। घरे ना होई त कहत घरे नाई हन। जब हम घरे हई तोहार कमहगी सिरजे खातिर, त तू काहे अपने महतारी का दइ दिहो तनखावा उठाए के? ओहो, बस एतनै सी बात। अम्मा कही त है कि कौनो काम लागी त हमसे मांग लिह, त कहे का दिक्कत है कौन? कुछ भी काम लागी अम्मा से मांग लिह पैसा। बड़े चतुर है तू, तोहरे तना के चतुर है। अपना दई के पैसा अपने चली हम मांगे, भिखारी होई का? अरे, उ छोटकी बहिनिया हमार जिद किए रही कि भैया हो, अबकी तनखैया पाए त हम्मे दिहो, ड्रेस सियावे के बाटे, त वही नाता दई दिहन। आ ओकरे पिछले अम्मा कही रहा कि भैया हो, तनखैया दई दिहो, एक्को पैसा खर्च न किहो, नेवता करे जाए के बाटे, त कइयो जगही नेवता हकारी दिए के सर सामान लेके अपना ताई साड़ी वाड़ी खरीदिन रहा। ठीक बाटे, और इतना दिन से कमात ह, कुल रुपया का किहो? मने हम रुपया कहाँ रखे बाटी? हम त जस तनखा पाइत है, लाइत है, अम्मा के हाथे हम दइ दीत है। अब अम्मा सिरज संभार के धरे हई हैं, काम लागी त हम दे हैं। ठीक है, तू हमार कहा नाई मनतेउ ना, जा यही लागे जाके अपने अम्मा से मांगो, कह दे 1000 रुपया हम्मे दियो, इमरजेंसी है, यही लागे जरूरत है, मांगो, देखा देत हिन। अरे वाह अम्मा, अम्मा रे। का लड़िकवा, का करे हम्मे बलाई लिहा? हमरे बिना तुहे चैन नाई रहता है, हम तोहरे आँखी के सामने में रही। ए अम्मा, हम का कहत रहन कि हम्मे 1000 रुपया दे देते, बहुत सख्त जरूरत पड़ गए है अम्मा 1000 रुपया का। अहि रे मोरी मैया, ये हमार बेटवा, हम नाई जाने ना तू हम पर जरूरत पड़ जाई पैसवा के। तो का बिट्टी का ड्रेसवा सियावे के रहा, और जहाँ कपड़वा खरीदे रहन उधारे रहा कुलिहे, त कुलिहे दमा चुकी ग बाबू, खरीदे वाले दुकनिया दे दिहन, आ दर्जियवा के दे दिहन। अब का करी, हमरे लगा एक्कौ पैसा नाई है। चला ठीक है, कौनो बात नाई, ना है त कौनो बात नाई, ई कत्ती बला ना। देखे आँखी से, सुने काने से, आए अकिल ठिकाने पर। यहो तहार माई, तहरही दिन पैसवा, तहरही न कामे नाई आई। अरे तो का भवा, कहूँ जरूरत लाग तो अम्मा खर्च कइ दीन, आ वही खरती हम पैसवा देहन रहन बहिनिया के ड्रेसवा खरती, त कौनो दिक्कत नाहीं, हम फिर पैसा कमाई लेब। तू ना सुधरबो, तू ना सुधरबो, आ तू हमरे पीछे पीछे आयो ना, तुसे हमसे कौनो मतलब नाहीं है। जाओ तू अपने रास्ता, हम अपने रास्ता। हम तोहरे पीछे पीछे लाग हई और मनावे के कोशिश करित है, और तू हो कि नाराज होइके भागी हो, भागी हो। अच्छा बताओ, तहार का इच्छा कहत है, हम काव करी कि जौने से तू खुश होइ जाओ? ई गुस्सान वाला चेहरा तोहरे ऊपर नाई ठीक लागत है, मुस्कुरात हो तब ही नीक लागत है। बताओ हम का करी? जो हम्मे खुश देखा चाहत हो, तो जवन हम कही, तवन माने के पड़ी। हाँ, हाँ, हमार सोना बाबू, जवन कहबो, तवन मानब। त सुना, जाए का बाजार हमरे खातिर 10-20 पत्ता चाट, चाउमीन, टिकिया, फुलकी, समोसा, बर्गर, जितना कुल बाजार में मिलत होई, 10-10 पत्ता सब कुछ लेके आओ। और फल चाही हम्मे एक ट्रे भर के, वहाँ सतरंगी फल रहे, सब कुछ रहे। और हाँ, एक बात और कि आज के बाद एक्को पैसा अपने महतारी बहिन का ना देबो, सीधे अइबो हमरे लगे तनखाह लइके। एक एक पैसा हम्मे जोर बटोर के धरे के है, आखिर हमहूँ क तो अपन घर बसावे के है, हमहूँ क तो लड़कन बच्चन के भविष्य संवारे के है। और हम्मे चाही दर्जन भर साड़ी चाही, एक एक साड़ी एक एक दिन पहिरब। हाँ, हमार मर्द कमात है, ऐसे थोड़ी ना कौनो बात है। बताओ, शर्त मंजूर है तो ठीक है, नहीं हमें मनावे के कोशिश न कियो, हमरे लगे ना आयो। और हाँ, एक बात और, जौन कुछ लइबो, सीधा लाए के हमें के दिहो। और केहू का एक्को दाना, एक्को बून, एक्को सामान, एक्को पैसा, कुछ भी नहीं केहू के दिए के। चलो ठीक है सरकार, तहार हुकुम सर आँखों पर, जौन कुछ तू कहबो तवन करब। अब ना दियब अपने अम्मा का पैसा। आखिर में आई गया लाइन पर हमरे सजनवा। बुद्धिया आइ गे तोरे, यह बुद्धिया पहिले लगाए होते तो हम काहे तुमसे नाराज होइत। तू बैठा 1 मिनट, हम 2 मिनट में सारा सामान लेके आइत है, तहरे पसंद के। लड़कवा, आ लड़कवा, अरे दादा रे दादा, ई कुल का लाया है? मैं नाई बताया। अच्छा, अब तू लौटो हम्मे दिए। चला कौनो ना। अच्छा, ए लड़कवा, तनी चला जाते ना बाबू, चला जाते, 2 किलो भेली लावे के रहा है, बहुत जरूरी रहा है। ये अम्मा, ये का कुल जौन ला हन, ना तो हम तुहें दिए वाला रहन, और जौन तू मंगावत हू, हम्मे कहूँ भेजत हू, तो हम ना ओका लावे वाला हन। बहुत तहार कहा मान चुकन, और तहार कहा एक्को बात हम ना मानब। अब हम कहा मानब अपने मेहरारू के, जितना कही उतने हम करब।